हमसे बियाह करबो? का करे तोसे बियाह करी? बियाह देखात नाहीं ना, आन्हर भा बाटा हमार बियाह भा बा। तो का भा बियाह भा बाटे? हम्मे शादीशुदा चार पाँच लड़कियाँ तोहरे होइहीं तबो कुल चले। हम तो कुल मेहरारू अइसन है तो ओकरे दसों लड़कियाँ नहीं, हमहूँ से बियाह कर लेबै। सौदा बियाह होत है? बिट्टी, हे बिट्टी, कहाँ आत गऊ हा? हियाँ आवा। बिट्टी हो। का हुआ है? बैठे। हाँ, बताओ का हुआ है? जा, जा ना, तू सब ना आज पकौड़ी छाना, बरसात बाटइ है, बारिश आवे वाला बाटइ है, बढ़िया मौसम, पकौड़ी छाना, खावा जाए बैठ के। बरफत बाटे। पानी बरसई वाला बाटइ है, पकौड़ी छाना जा जाए के। अब बेसन वसन कुछ नहीं है। बेसन वही गांजा बा, पिसाने के बनाइ ले। पिसनवा में जानतो पियाज डाल देबू, जनाबे नहीं करे बेसन है का हुआ है ये। गेहूं वाला पिसना। नाही, ओकर निक ना हो, ओकर भुकसाही ना है। हाँ। भुकसाही ना है, हमू थोड़ा ना चटनी जब बढ़िया बने, आमे के चटनी ना, तो मस्त लागे, ठीक बा? वही पिसाने के बनावत जा, जाए के पकौड़ी। पकौड़ी कैसे बने जात है, हम ना जानते। लागत ना जौन चिरई टांगिए रहत है, वैसे बनावत है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अबे चल चिरई पकड़ जाए। हाँ भाई, चिरई फंसावे वाला कहाँ बाटे? चिरई ना फंसावे बाटे, जा बनाओ जा, कबो धंजिन कर हटा हियां से। मछरिया फंसावे वाला, हाँ। वो ले लेबै। हे भैया। हाँ? हमसे रोज खाना बनाए तो हुआ चपवा बनाए, ठीक है? तोहार कपड़ा धोई, तोहार खाना बनाई, एक एक बात सुनी, तोहार हरदम काम लगा रहे, तू बियाह कइले, ठीक रहे, तोहूँ बने खियही, तोहार गोड़ ओड़ दबाई, हाँ। हमरो से बने खियही। और का? तो बियाहे बिना तो हम सोचबे करी थे हमार कब बियाह होइ जाए, लेकिन एको ससुर देखुआरे ही नाहीं आवत है हमार। गउँवा में एक बाटे ना अगुआ ना मोटकऊ, जौन एकदम हाथी अहन चलत है ना, जमीनिये फाट जात है। हाँ, अगुवाई करावत है ना? बहुत निक अगुवाई करावत है। सही में? हाँ। चला अच्छा, अब जात ही, उनसे बात करब, हमारा बियाह कराए दे। अब अपने दुआरे ससुर का एको अगुआ कबहूँ अउबे ना आई के हैं। हम ही अगुआ, हम बियाह कराए दे। तो कहाँ से कराए देबू बियाह? ए, हे बेटी, जौन बाटे रामलाल के भैंसिया, उस कराए दे। हाँ। करियई। अब हाँ, भैंसी से करब, तू सब बकवास जिन कर, हम जाते हैं उनके चाचा के पास जाए के आज बात करत ही है, हमारे जौन बियाह हो जाए ना। और अपने घरे चली आ क्या ना, कतन थर तेर से फाट जाए। हाँ। अरे जाते उनके घरे खाली बात कही के आवे के बाटे, हमें जात जा, तू सब घरे में, हम जाते ही। ठीक बा, जा। कहो चाचा। हाँ। बियाह कराओगे यार, 50,000 ज्यादा बहुत लेता है तू यार। देखा, वो खुल्ला रेट आए है। के खुल्ला और के चालू यार? खुल्ला रेट तो नहीं पता बाटे। भाई, मन कुछ कम बेसी करबे? देखा, कम बेसी कुछ न होए। हाँ। थोड़ी है मुरई गाजर कम बेसी कइ देबे। भाई, मुरई गाजर कम बेसी होत है। तो मुरई गाजर होत ना। हाँ। शादी बियाह है, थोड़ी है, बस बैठे है जहाँ नहीं तहाँ होइ जाए ऐसे। अरे भाई, कुछ समझा, कुछ कम करा, कम से कम 30,000, 20,000 ला ना। 30-20 हजार कुछ होए वाला ना बाटे है। अच्छा, तू बतावा कितना लेबे का बतावा? देखा, न तहार बात मान जाए, न हमार। हाँ। बनावे के बटबे के अपनों से के। हाँ, सही है, हमें शादी कराइन के बा। देखा, कम से कम जानता है? हाँ, बतावा। 45,000 दे। देखा, हम बता, एक रेट बताओ, जानता है? हाँ। 30,000 रुपये तोहका देबे, उससे ज्यादा ना देब। 30,000? हाँ। चला, ठीक बाटे, हम कहि देत ही है। हाँ। ना इतने 50,000 कबो कम ना भरा अपन। भाई, आपन है, देखा, हम तोहरे गाँव कहीं यार, समझा करा कुछ, जानता है? बिजनेस में रिश्तेदारी ना देखी जाते है। रिश्तेदार ना हो यार, गाँव का है यार, पटीदार है, समझवा ना कैसे चले काम। पटीदार हो चाहे पड़ोसी, कौन मतलब ना है तोहार से हियाँ आ जाए। 30,000 तोहका उहे देब, हैं? ठीक बाटे, जानता है, तोहार काम एकदम परफेक्ट हो जाए। ये देखा है, 30,000 नहीं, 40,000 ले, 40। तू जिन बोलतू तो ठीक रहता है। काहे ना बोली? हमारे इनका दुनिया बात होता है ने। अरे, हमार बिटिया है, जानता है? अच्छा। वो है, वो कुल देखे के पैसे हुई देत हैं। चला ठीक है, तब जाई है। तू जा, तोहार काम परफेक्ट बाटे, निकला तू और जाए कुछ काम वाम में करे के बाटे। चला ठीक है, माऊ जाए बाजार जाए घूम ले थोड़ा। चल बिट्टी, का करबी हियाँ बैठी रहबे? हम जाते हैं। दुआर सुआर चलते बाहर। सरपत धई दी नहीं है, पता नहीं कब मड़ई छाई जाए। अरे वाह, कुल हमहिन करे के पड़त बा अकेले। जय राम चाचा। जय राम। और का हाल बा? ठीक बा, कैसे इधर ही कहाँ घूमत हा तू? बैठे, कुछ बात करे के रहा तुमसे। कहाँ बैठी? अरे, यहीं सरपतवा बैठे थे, फाड़ ले का? अरे, डर लागत जानता है। कुछ नहीं, बैठे। जानता है? हाँ, बतावा। सुने जवन है, सबके बियाह करावत है तो। तू आ सुनो, हाँ? हम तो आज ही पता ही पाए है, बियाह करावत है, वही बिना आए तोहरे लगा हम। अरे, हम करीब 99 शादी करवाए दिए है। 99 शादी? और का, कितना रड़ुआ के हम जान ले है ना, शादी दौड़वाए के करवाए है। मोर चाचा, हमरा बियाहवा कराए दे, सही में बियाहवा होता ही नहीं ने, एक्को ससुर के अगुआ घरे ना आवत है, यही जान ले। जब तोहरे मूड़े में बार झर जाए तो का होए? चाचा, कहत ही बियाह होत ही ना, बार ससुर झरा चला जात बाटइ है। झरे ना, यह का करत है? का करी चाचा, बियाह के टेंशने में रही थी, हमेशा टेंशन चापे रहत है हमरे, और वही बार झरा चला जात बाटइ है। तब भाई पाकू गब्बरवा तहार। पाकत बा, झरत बाटे, चाचा जानता है, कहता हूँ जानता है, अगर कानी कोतर लूर लंगड़ी चाहे जवन है, उही से कराई देबा, हम जान खाली हमार बियाह होए के चाही, हमरे आगे लग जाए के चाही कि इनका बियाह होए के बाटे, बस हम खुश रहबे। मतलब तहार कुमार हट जाए के चाही। हाँ, मतलब हम शादीशुदा कहवाई, चाहे जैसे लड़की रहे, कुल चले चाचा। सब चले ना? अब बहिर रहे, ओकर जीभ न रहे, आँख न रहे, गोड़ न रहे, हाथ न रहे, खाली लड़की रहे, बस यही जान ला। करिए रे तब चले? एकदम कहत ही जवन कहत ही युगांडा उगांडा वाली जवन एकदम करिए, एकदम रात में भुजट टेस ना। हाँ। ओन्ना चलिए चाचा, खाली कराए बस हमार बियाह। तहार शादी जान ल होइ जाए। ठीक भी चाचा, तब तो चाचा तो हमारे लिए भगवान है तू तो। अरे भगवान ऐसा ना चले। हैं? ऐसा ना चले भगवान भगवान से। तब कैसे ना चले? भैया रोकड़ा चाहे रोकड़ा। अरे मान लो शादी ब्याह में पैसा खर्चा तो हम पैसा खर्चा करबे करब। अरे उनके वहीं आए खर्चा करे के बाटे। हाँ। हम जब हेरब ना लड़की, हाँ। हमका चाही अगुआ दलाल वाला काम करी थे हम। तोहाँ चाही? और का? मतलब चाचा तू पैसा लेत है? ना लेबे आइए, जब आपन टाइम निकाल जाब तो ढूंढ ले जाब तो मिलता ही नहीं है इन्हें। बुढ़ान जाता है बेर बेर तो। तो कितना लेत है पैसवा? 50,000 लेत है। अरे मोरे राम हो, 50,000 रुपये रहत, हम तो पचासन शादी कै ले। तो कै ले तो का आई है तब हियाँ? चाचा, इतना पैसे ना है, हमें तो खेत बारी बेचे के पड़े, इतना जवन है 50,000। रुका, थोड़ा पानी मंगाई दे। नाही चाचा, जानता पानी नहीं पी के आई बाटी, का करे जवन है कष्ट करबा तू। तो ओका भी दे ना, अपना भी दे, चिल्ला चिल्ला था, आवाज पूरे देखा था, पियास लग गया मरे। अच्छा। ए पतोहू, पतोहू हो, अरे पानी लेके आवा तो। का जानी कहाँ रह गए? ला पानी पिए। चाचा, ई के है? बाहिर है का एकदम है? तहार पतोहू है? पतोहू बुलाओ, और का तो लागत है नहीं। चाचा, ये तो बहुत निक बाटिन, हमार बियाहवा नहीं से कराए देता नहाई है। अब है ज्यादा बोलबा तो नंदन मारब, मैं बताए दे। का भा चाचा? हे भौजी, हे। हे। का हुआ? हमसे बियाह करबू? का करे तोसे बियाह करे? बियाह देखात ना, इन्हें आन्हर भा बाटे हमार बियाह भवा। ते का भा बियाह भा बाटे? हमें शादीशुदा चार पांच लड़कियां तोहरे हुई तब कुल चले। हम तो कुल मेहरारू ऐसे नहीं तो ओकरे दसों लड़कियां नहीं, हमहू से बियाह कर लेबै। सौ दाईं बियाह होत है, एक दाईं होत है। अपना, आप मार पतोह है, हरदम हमार लड़की का करे? चला ठीक चाचा, लेकिन जानता हूँ कुछ पैसों कम करा यार। पैसे एक ना कम होए, बताए ब्यास साहब। मतलब तब वो कहा थे जैसे 20 हजार ले ले। 20,000 ना है, चाहे तू चाहे जहाँ लेके आवा जानता है। हाँ। हम अबे खुला रेट जानता है, तो बताई इतना है, तो ही बतावत ही जानता है, कम से कम 30,000 रुपये। 30? हाँ। चला ठीक चाचा, देखा व्यवस्था करब, हम बाबू से जाए के मांगब। ए बाबू। का हुआ है? इनकर बियाह कुकुरी से कराई दे, त काहे इतना झंखत परेशान है, छुछुआत हैं कुकुर। तू तो पतो हमार गराहा बिगाड़ता हूँ और कुछ नहीं। उहे गोथा इतना जान ले, तोहार सिंगार पटार होत बाटे है। भौजी एकदम पगलान है हुआ, हम कुकुरी से बियाह करब, तोहार बहिन वहिन ओसी कराई दे हम्मा। ना गदही से बियाह कइले, वही से दिखाता ही है गदहा है। देखा चाचा, तोहार जवन पतोह है ना, सनकी है, हम जात है, चला ठीक, हम बाबू से आ जाते बात करब, पैसे वैसे के व्यवस्था करब, ठीक बा? अरे ना, पैसे हो प्याव जानता है? हाँ। कुछ अपने घरे जानता है, खेतवो तो बेच लिया बाबू से उठो सोटो लगवाई के। ठीक बाटे चाचा, जात ही, हाँ। ठीक बा, जा। हाँ। पतोहू? का हुआ? ला, ला, जा तू गिलास लेके। पैसवा मौक चाही। अरे जाते तू तो पैसवा तू ही तो कुल देते ही रखे भी दे। रेलिया बैरन पिया का लिए जाई हो, रेलिया बैरन पिया का लिए जाई हो। अरे जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसई टिकट गली जाई हो, रेलिया बैरन पिया का लिए जाई हो। पिछुआ के नाचत बा? बाबू। का बेटवा? बाबू, हमें 30,000 रुपये देता हूँ। ई बताओ, दिन में कहाँ घूमत रहे? बाबू, घूमत ना रहे, हम काम से करे, हमें 30,000 रुपये दे पहले, बस, बहुत बड़ा काम करे हम मैं। कितना बड़ा काम फाने है, 30,000 रुपये चाहिए? अरे, बहुत बड़ा काम, मतलब, सात जनम के वाला काम है ये। बिना काम बताए तो हम एक नमन दे तो का? काम बताओ पहले, कौन काम है? बाबू, हमें बियाह करे, बस, सीधी बात। 30,000 में कौन बियाह होए? अरे, 30,000 रुपया अगुआ के देइ के बाटे है, ओकरे बाद जवन 4-5 लाख रुपया लागे बियाहे में, उ बात अलग है। मतलब बयाना देबा 30,000 भाई? और का, अगुआ अपने घरे कऊ आवत हइये नाई बाटे, देखत हा बार और कुल झरा जात बाटे, बुढ़ान चला जात बाटे, कहिए बियाह होए हमार? बरवा झर जाए त आराम से बियाह होइ, एकदम सस्ता होए तब। कैसे सस्ता होए? केस बंगला झार के जावत महंग तो होबे करे, एकदम बार और जब झर जाए, कहीं बुढ़ा बा, चला कैसे कही सस्ता होए। अच्छा, हम जब दुल्हा बन के जाब उहाँ, जब तेलवाई होए, त कहा हमार बरवा झरिहे, जवन हमरे जवन दुल्हनी के सहेली वहेली रही, कैसे झरिहे सब? जब तेलवा ठोंक देही तो चानी अपना लंबा लंबा बार जामे, ई छोटका ना, बड़ा बड़ा जामे, सढ़ुआइन जब ठोकत चानी पे, त बड़ा बड़ा बार जामत है। बड़ा बड़ा बार जाम, बहकावा जिन, पैसा दा। ससुर का उहाँ हम सोची थी, तेलवाई वाला सीन हमरे जान लो रोवाई आवत है, तेलवाई बैठे बार एकदम सफा चट्ट रहे, ककही कहाँ फंसाई है? ककही का फंसाई, ककही कोई काम ही नहीं देगा। जेकरे बार ना रहे, तो ओका कइयो नफा होत है, तोका पता नाहीं ने? नाही। गर्दन मोट रहत है, हाँ। सिर साफ रहत है, शीशा, कंघी, तेल, ई कुल बच जात है। अरे, तो केहू लखत त नाहीं, कहीं टकलहा हाई है, बताओ। उनके कहे और दे दे ही तेल घटे तो कहत हन तो कहे तू कहत रहा हमका यही मजा टकलवई में। नाही, हमें पैसा दा, हम बियाह करब, अगुआ से बात करके आई, पैसा मांगे ना, आज बयाना दे के आवत ही है, तब लड़की बताई है यो। तो का हम ये पेड़ हिलावत ही, ऐसे पैसे हमरे ना आइने। तो नाई बाटा, ये खेत बारी बेच दे ना, किडनी उडनी दे का बेच दे, तब तो बुढ़ान चला जात बाटा है। हाँ, तो बुढ़ात है तो किडनी बेच दे। तो का करबा, किडनी धई दू ठे, एक धई लेबा, एक आधा उम्र बीतन की बाटे, एक रहे ना तो गैस काम चले, तोहार आधा उम्र हुस बीत जाए। तो अपना ही बेच ले, तोहार बियाह हो तो बेचा, हमार तो बियाह हो चुका रहा, हम ना बेचे रहे। अरे तो हमरो लड़के बच्चे होई तो हमार जब बेचवाही तो कैसे बेचबा, वही बेच देबे तो। का बाबू, का बात होत? हे, द कहाँ बयाना मांगत हन शादी के। हाँ, तो ठीक है, तो कहत हन, हे, हाँ, और दे का? पैसे बियाह कराई दा, ना भेज दा शहर जाए, हमसे बना खियाए ना पाप, ठीक है, बियाह कर ले, ठीक रहे, अपन मेहरारू बनाई ते। हाँ। तो इतना पैसा कहाँ मिले? 30,000 मांगत हन खाली बयाना है भाई। तो बाबू देबा ना, तो हम कहते घर छोड़ भाग जाबे, फिर बेइज्जती हो जाए तोहार। हाँ, जा। भाग जाबे, कोनो लड़की है, बेइज्जती हो, लड़के तो ऐसे भागत रहत हैं, बछवा से घूमत हैं। हे भाई, हे, तू चला जा शहर, हमसे बने खिया ना पाप, ठीक है ना, खाना उना में जहर मिला के दे दे, जान था का हो एकरे आगे। अब देखा था बाबू कैसे बतियात, आज के सब, हाँ, बियाह करउबा कि ना बियाह करउबा? हम इतना महंग बियाह न कराए पाऊ। हे भैया, हाँ? चला जा शहर कमाई के आवा, तब बियाह कर ले। हाँ, वहीं सही कहे बिट्टी। हाँ, जौन बाबू कमाते हैं, वो चार पैसा रहते, उड़ाई देते अपने दोस्ती में। अरे बियाह हुआ जवान, हम अपन पैसा कमा अपने मेहरारू खातिर रखब, बियाह हुआ बाबू काम हाई करावे के। तो हमार काम है, तो हम कराउब, तू कहाँ तक अगुआ था हम में? और का? अरे तो बुढ़ाई दाई कराबे यार, तोहका कुछ समझ में आवत बाटे, ये जवान आई, हमार उम्र बीती जात बा। तो का? एक बार झड़ गए। इनका बहुत जल्दी हो जाए, कमाई के आवे, कमाई के बियाह कइ लें। हाँ भैया, अब तहार बैग हम पैक कर देते हैं, निकल ले लेके। हाँ। जिन करावा, हम जाते हैं अगुआ के लगे मिल के आवत है। जाता ना अगुआ, कह दे, कराए दे अगुआ, बहुत के पैसे बढ़वा। भैया कतम जाए ना। कहाँ जइही? अब नान, ऐसे लौट गई। नान गदेला ना लागे ना, बड़ा खोई गया है। हाँ, चलो ठीक बा बाबू, हम जाते हैं पैसा। पैसा बहुत, पैसा होत हम बियाह उनका न कइ देत। हाँ, तो हमसे बे 2-3 हजार मांगत है, कौन 30,000 ना मांगत है, हमसे चाउमीन चाट खावे। ऐसे 2-2, 3-3 हजार इकट्ठा करब तब ज्यादा होए, तब ओकर बियाह होए। तू सब मांग मांग जीभ छौंकत हो, कैसे बियाह होए? हे बाबू, हे बाबू, हे देखा या, हमार तिरी केतना बड़ा बाटे, एमे पैसा दे दे। हाँ, तोहरे पैसे बहुत, जा निकाल, जहाँ धरे हो, जा। जा, तोहरे हाथे में बहुत पैसे बा। चाचा बाटा हो, हे चाचा, हे मोटका चाचा बाटा, बाटे नाई क्या? क्या यहाँ कब से चिल्लाता, कपार खाए ले गया तू? हाँ। हाँ, चाचा कहाँ गए? का करबा चाचा के? बियाहवा खातिर बती कह रहे ना, वही आई यही है। तो पैसवा लाई है, हाँ? पैसों के व्यवस्था होई नाई पास, बाबू देहन नाई, अब किडनी बेचे के बात कही, बाबू के देहे, बेच देही त लेहे आऊ। हाँ, तो जब बेच लिए, पैसा लेके आए, तब बात होए। अरे, हमार बियाह कराए देते न, ठीक रहा, मतलब, नाई करावत हन, तोहन कइल हमसे। का करी हम कइले, तोहरे देखात नाई ने, रतौनी भव का? हमार बियाह भव बाटे, दू दू भतार रखब का? हे करेठू, तू के है, हमरे भौजी से बतलाता है? तोसे नाई बात करते, ठीक बाटे है, मान लो तोहार बियाह भव बाटे है, चल हम तलाक करवा देबे कोर्ट में, हमार पहचान बाटे कई वकीले से। वकीले से? खाए खाएंगे ना, वकीले से पहचान होई बहन सी। भाई, पहचान बनाए बाटी है, तो चला ना, भाग चली हम तुम। हाँ, भाग चली। का खिलौबा, का बात हो रे? बहुत ज्यादा तू बोलता है, हमरे भौजी के लायक भगबा। और का, भाग जब का कर लेबो लेके? हम बहुत कुछ कर लेब। खेत बारी हमारे नाम बिट्टी? कब है? जयराम चाचा। जयराम, का करे आए फिर नहीं दुआरवा? अरे चाचा, वही आए रहे बियाहवा खातिर जौन कहे रहा है। अच्छा, पैसो लेके आई है? चाचा, पैसा के व्यवस्था ना है, जानता है, कराए दे उसे फ्री में कताऊँ। फ्री में कराई दे, फ्री में बहावा में का बोलता है इसे? चाचा यार, बाबू जाए के बतियाने, बाबू हमरे बड़ा दुष्ट मनई हैं जाना, कहन पैसा ना देबे तोहई। खेतवा ना बेचवाई पाया है? खेत ओत कुछ नहीं बेची भाई, बहुत कंजूस मनई बाटेन है। ए भौजी, एंकर शादी करवाता करेठू थे। तुम्हारे घरे आइ के हमरे पतोह डोर डालता है का? नाही चाचा, तोहार कसम, इनका कुछ नाही कहे, चाहे पूछ लें, खड़ी बाटी नहीं, हम एको शब्द कहा झूठ बोले, कुछ बोले नाही इनका। नहीं बोले, बोले, हम सुने नहीं। झूठ बोलत बाटे, हम कुछ नाही बोले चाचा। लड़कियां झूठ बोलते हैं ना? खाली तोहन पूछे चाचा कहाँ गा बाटे हैं, अब देख ले सब झूठ बोलत हैं, फंसावत हैं हम्मे। का पतोह का कहत रहने? ये कहत रहन ना, अगर तू हमसे बियाह कर लेबे, अपन खेत बारी तोहरे नाम कर दे। का भौजी फंसावत हऊ? चाचा सही में फंसावत बाटिन ही। फंसावत बाटिन ही? हाँ। अब है तोरे गंड़िया पे लात परे, यहू जान ले तू। चाचा यार, ऐसे बोलबा, घरे बुलाए के जवन आई है। घरे ना, तू सीधे निकला जानता है, दोबारा इधर दिखाई जिन पड़े, तार शादी अब कबहू न होई, यहू जान ले। नहीं चाचा, ऐसे जिन कर, बियाह करा देता ना, सही में हमारू जान ला, जवन रड़ुआ घूमत बाटे, का मेहरारू जे हमरो। रड़ुआ तू सब दिन रह बच्चा, तू लाख 2 लाख खर्च करबा ना, अब तबो तोहार बियाह न परे, तू हियां निकरे। दिखाई जिन परे, बताए तही ना। ए, तो करेठू है, हमारा मुँह नप ना। हे बाबू। छप जाए। का हुआ है? कहा था 1 लाख रुपयो ले ले, खेतवा बारिये जौन जगह जमीनिया बना, हमरे नाम कइ दे। तू बड़ी ललचिया है, वो का लागत बाटे? अब बेटवा आए, का बोले हमका? हाँ, तो आज के जमाना में के खेत बारी देत ना, समझ गए कि नहीं? सच में बहुत ललचही है भौजी, कह दे, ये नहीं इस करेठे सदके। हाँ चाचा, करा दे, हम्मे चले, अगर इनके पाँच छह ठे लड़के होई, 10 ठे होई ना, तब हम बियाह कर लेबै। तो ऊपर ना बोलता है अब? नाही चाचा, अच्छा ठीक बाटे, गुस्सा तो जात ही है। तू निकरा पहले। अब देखा जिन पे ना हाथ गोड़ टूटू जाता। हाँ, तो आओ जिन दिखाई पड़ेगा, चौराहा पे दिखाई गया भाई ना, तो गोड़ हाथ तोड़ देबे हम, आओ। तू रड़ुआ रह जावा, तू पहले निकरा बता। हाँ, आवा तू चौराहा पे आवा, बताए तो का हम। चला बताओ, जा अंदर जानता हूँ, खड़ी हो, डोरा डालता हूँ पराए मर्द पे। के करे ऊपर डोरा डालते, बुढ़ऊ ज्यादा तोहर फरियात है। वह जवान रड़ुआ आ रहा है। रड़ुआ आ रहा है। डरत हो इतना, चली जाइत कहिए, ठीक है। अरे इतना तोका पर्सनालिटी दीन है, ऐसे आराम से रहता, वही नाते बोल निकलता ही बाटे। दीन है ना, मैं थोक रुपये दे दीन, वो राजगद्दी पर राज करता ही हो। तू सीधे निकल घरे में, तो जबान लड़ाबो। ज्यादा बोला जिन, बता देता ही। जा बिटिया, घर दुआर बहार ला, हम जाए थोड़ा काम रहा खेते बारी। हे बाबू, हमरे भौजी के तू बहुत ज्यादा बोलता है। तोर भौजी वैसे बटवाई की हिन का करे आए नहीं। ए, हमू जाता ही। हाँ, जे तहूँ जे। चली खेत में थोड़ा देख ले, चिरई उरई हड़ाई दे, बताई।